झाड़ू पोछा हमें आता नहीं है, झाड़ू पोछा हमें आता नहीं है। ओ सासू जी नौकरानी लगा दो, ओ सासू जी नौकरानी लगा दो, ओ सासू जी हमें ताना न मारो, ओ सासू जी हमें ताना न मारो। राय दी बहिनी, गावे ना, हमार बुढ़ियो सुने ना, जब उनके आग होइ जाए, कहे कि हमइन के सुनावत ही है। हाँ, नहीं तो। आज बहिनी हम फरा बनाई थे, बहुत दिन से हमार मन कहत रहा कि हम बने के खाई फरवा, जानो, लेकिन टाइम नाहीं मिलत रहा, तो आज हम कहना, आज हम बनाए खाइन लिया आज। भौजी, ए बड़की भौजी। आई? का है चंपा? अरे भौजी, अकेले बना के खाई लेती हू, हमहू आई गएन। देखत हो भैया बहिनी, जैसे कुछ नीक नेउर बनाओ, वैसे केहू न केहू आए टपक पड़ी है। कहूँ इनके भौजी ललका आइ जाए, कहूँ दखिनहा आइ जाए, तो कहूँ केहू आइ जाए। जब आज हम सोचेन हाँ केहू ना आए, जल्दी बने खाई लेई, तो एक टपक पड़ी। का बताई, एकदम हम अकच्छ में होइ गएन कि का बताई। का सोचे विचारे लागू भौजी? अरे डरा ना, खाए ना आए हैं। अरे नाहीं हमार बहिनी चंपा, आओ बैठा, ऐसन कौनो बात नाहीं ना। ये थोड़ी फरा बनाए ने, बहुत दिन से मन कहत रहा, तो ये इतना आटा वे रहा है, ये चार पाँच ठी भवा और हइयो नाहीं बाटे, तो कहाँ से देब बहिनी? आओ बैठा, कौनो काम रहा का? हाँ भौजी, आएन तो कमवे से, ओहे आपन सुपवा दे दे तू, किंची गेहूँ पछोरे के रहा हमार, तो हमार वाला टूट बा भौजी जौन है, तो हमरे भौजी कहिन, ललका भौजी कहिन, "जाओ नी बड़की जिज्जी के से मांग लेउ तू, और जौन है पछोर दे तू।" और थोड़े घाम खुला बा, हम कहे ला धोए के फैलाए दे, ना है तो सुखाई ना आए। अरे बहिनी, भल भई याद देवाई दिहु। देखत या, हमरा आटा खतम होइ चुका बाटे, और देखा, हमरे ध्याने उतर गए रहा है। और हमहू के धोए बा बहिनी। अच्छा, आज हम पछोर के धोए देई, तो तू काल ले जाऊ, ठीक है चंपा बहिनी? अरे मोर भौजी, दे दे तू, ज्यादा ना पछोरे बाटे, बस खाली चार सूप फटक दे जल्दी से, बस। अब हम तुरंते तोका लाइके दे दिया बहन, चिंता ना कराओ करी ताई, तब तक तू खाए बनाई लिया। ठीक है बहिनी, जो न मनबू तो भाई लाइके दे देते हैं, लेकिन बहिनी 1 घंटा के अंदर अंदर लाइके हमका हमार सूप दे दिहू। हले लिया बहिनी, संभार के पछोर, देखो टूटे न पावे हमार सुपवा। बहिनी, ई बहुत महंग मिलत है सूप आजकल, और एक बार टूट जात तो लई नाही मिलत। हाँ भौजी, तो हइये बा। मुला भौजी, तोहार सुपवा तो बड़ा बीना चूना बा, ऊने से बड़ा सजावा बाई। अरे बहिनी, हमरे झिनकू के बियाहवा में मिला रहा ई, उनके वरिया से। तो बस तो सूप रहा ना है हमरे, तो हम ये निकाल लिहेन पछोरे छोरे का। वो तो हम दूसरे के दीत नाय, मना कइ दी थी। लेकिन तू बहिनी नंद संद है, हम कहे बहिन बेटिया है, लाव दे दी, नाहीं तो जो केहू आवत ना, तो हम दीत ना वका। यह एक ठी मेरे सूप रही गवा, जान लिया। हाँ भौजी, तो हम जनते हैं कि हमका नाइन करती कौनो चीज ताई। काव करती है ललका वलका? वो भौजी, वह मशीनिया से ना, वह पर्दा उर्दा फाट गए रहा है, तो धोए रहिन ही, तो वह सियती हैं, कहिन सी दी तो एका टांगी। अच्छा, तो आजकल सिलाई उलाई करती हैं भाई सब ही। तबे हमरे घरे ऐसे न ललका आवती हैं, न दखिनहा आवती हैं, ऐसे ही केहू देखाए नाय पड़ती हैं। अरे भौजी, ना आवत है तो तुहिन चली आवा करा, आपन मिल भेंट लीन करा। हाँ, कौन बहुत दूर बाय। नहीं, नहीं बहिनी, देखा कौनो मीटिंग में आई थी टाइम निकाल के। अच्छा ठीक है भौजी, हम चली थी, है ना देर होए, ना घामा अब सुर्रा देवे चला जाए तो हम काव करब। हाँ ठीक बा बहिनी, जा, लेकिन जल्दी से याद करे रहू, हमार सुपवा ले जा, लाइके दे दू बहिनी, ठीक है? बस हम खाए ली, ओकरे बाद जान ले कि हमें लाइके दे दू, हम चली पछोर ले। देखत हो, जब गर्जी लाग तो हमरे ही आइन, सूप मांगे। कहूँ टोला पड़ोसी में ना पाइन सूप, अतनी दूर चली आइन, ढुरकत ढुरकत। बई है ना दीद, तो अबे मुँह कानी का और फूल जात। बस मंगनी के इनके सबका सुतार पड़त है, एक ठे सूप ना लाई पाउतीन।